नमस्कार, स्वागत है आप सबके हमरे चैनल अवधी रसोई मा। और आज हम बनावे जाइत है बहुत बढ़िया नाश्ता, जौन कि हम छोला के चना से बनइबे। और ई बहुत ही आसानी से केवल 2 मिनट में बन जाला नाश्ता है। तो जब्बो आपके भूख लागे, आप एका आराम से बनाए के खाए सकत हो। और आप एका चाहे नाश्ता में के खाओ, चाहे के चाय के साथे खाए लियो, चाहो तो आप एका पराठा, पूड़ी या फिर रोटी के साथे भी खाए सकत हो। तो चलो बनावे का शुरू करा जाए। बहुत ही आसान और स्वादिष्ट नाश्ता। यह का बनावे करती हम एक बड़ी कटोरी छोला लिहन ह, जेका हम राती में भिगोए दिहन ह। ई आराम से फूल के तैयार होइ गा है। यहका हम दुई बाजी सही से धोए लिहन है। आप चाहो तो यहका 7 से 8 घंटा तक भिगोए के फिर ले सकत हो। तो सबसे पहले यहका उबाले का है। तो एकरे लिए एक कुकर ले लियो, ओमहन ई छोला डाल के और ओमहन थोड़ा एक पानी डाल दो। ज़्यादा पानी न डालो, थोड़े पानी डालो। तो यहाँ हम एक गिलास पानी डालन है, ओमहन ई थोड़े बेकिंग सोडा डाल दो, आधा चम्मच से कम बेकिंग सोडा डाल दो, नमक डाल दो थोड़े के, यहाँ 1 से 1.5 चम्मच नमक डाल के एका ढक्कन लगाए के और तीन सीटी आवे तक एका बढ़िया से पकाए लियो। हियाँ तीन सीटी आए गए है, कुकर हमार ठंडा होइ गा है। अब एका देख लियो कि होइ गा है कि नाई। तो का करती, एक दाना लइके और दबाए के देखो, अगर ई बढ़िया से होइ गा होई तो आप देख सकत हो। ये देखो, ई बढ़िया से होइ गवा है। अब एका छान लियो, जोने कि जतरा एमहन पानी होए तो निकर जाए, काहे कि हमें एका सूखा सूखा बनावे के है, तो एमहन पानी के काम नाई है। तो एका बड़ी सी छन्नी महन लई लिहन है, हम एका छान लेबे। एका 2 मिनट तक यहीं रहाई दो, ताकि जौन पानी होए तो निकर जाए। तो 2 मिनट बाद हम छोला का कटोरा में निकाल लिहन है। आप देख सकत हो, एके साथे हम एक प्याज काट लिहन है छोटे छोटे टुकड़ा में। और हियाँ एक टमाटर काट लिहन है, थोड़े के हरी धनिया बारीक बारीक काट लिहन है। एकरे अलावा हम आधा चम्मच जीरा और आधा चम्मच अजवाइन लिहन है। एकरे साथे हम लिहन है छः-सात लहसुन, जेका बारीक बारीक काट लिहन है, और 1 इंच अदरक के टुकड़ा और दुई हरी मिर्च, यका लंबाई में काट लिहन है। एके साथे नमक चाही स्वाद के अनुसार और थोड़े के हींग चाही। और कुछ मसाला चाही एका चटपटा बनावे करती, तो एके लिए हम धनिया पाउडर आधा चम्मच, आधा चम्मच लिहन है हल्दी पाउडर, आधा चम्मच लाल मिर्ची पाउडर, आधा चम्मच अमचूर पाउडर, आधा चम्मच गरम मसाला और आधा चम्मच है जीरा पाउडर और ये आधा चम्मच चाट मसाला। आप ई मसाला ले लियो। ओकरे बाद अब सबसे पहले एका अब बनावे का शुरू करा जाए। तो का करती, हम लिहन है कढ़ाई, एमहन 2 चम्मच तेल डाल दिहन है। जब तेल बढ़िया से गरम हो जाई, ओकरे बाद में एमहन हम जीरा और अजवाइन डाल देबे। एके साथे हींग डाल दियो। और ओकरे बाद में अदरक, लहसुन और हरी मिर्ची डाल दियो। एका सबका 1 मिनट तक बढ़िया से पकाए लियो या फिर तब तक पकाए लियो जब तक कि लहसुन के कलर ना बदल जाए। जब लहसुन के कलर सुनहला हो जाई, तहाँ तक एका पकायो। तो एका बीचे बीचे में चलावा करियो, जौने जरे ना। और यहाँ देख सकत हो, एका कलर बदल गया है। हम गैस का एकदम धीम कर दिहन है, ओकरे बाद ही मसाला डाल दिहन है। मसाला डाले के पहले हमेशा गैस का धीमा कर दियो। ओकरे बाद में हम यहाँ प्याज डाल दिहन है और बस एका थोड़ी देर 1 मिनट करती धीमी आंच पर पकाए लियो, ताकि जौन मसाला के कच्चापन है वो निकर जाए। और ओकरे बाद में टमाटर भी डाल दियो, यहू का थोड़ी देर पकाए लियो। टमाटर और प्याज का ज़्यादा पकावे का नाई है, वका ऐसे रखे का, एमा कच्चे टमाटर और प्याज अच्छा लागी। ओकरे बाद में डाल दियो छोला, जौन कि हम भिगोए के लिहन है उबाल के। और बस एका चलाए चलाए के सब मसाला और जौन प्याज और टमाटर है, सब आपस में मिक्स कर दियो। नमक डाल दियो। नमक आप अपने स्वाद के अनुसार डालो, याद रखे नमक पहलो डाले हो। और हियाँ गैस का हम बंद कर दिहन है। गैस का बंद करे के बाद में सब चीज़ी का बढ़िया से मिलाए लियो। थोड़े के धनिया के पत्ती डाल दो ऊपर से, ऐसे ही बहुत ही बढ़िया लागी। देखे मा भी सुंदर लागी और खाए मा एके स्वादो बहुत अच्छा लागत है। तो बस एमन सब चीज़ मिलाए के और चलाए दियो, ताकि खूब बढ़िया से सब आपस में मिल जाए। तो बस अभी हमार छोला बन के तैयार होइ गा है। एका आप अपने चाहो तो ऐसे खा सकत हो, चाहो चाय के साथे खाओ, रोटी के साथे, पराठा के साथे, पूड़ी के साथे, जस आपके मन होए तस एका खा सकत हो। हम एका एक प्लेट में निकाल लीत है। आप देख सकत हो कितना बढ़िया कलर आवा है मन, कितना सुंदर, बहुत बढ़िया चटपटा बनि गा है। और एहका कही का दिए से पहले थोड़े के सजाए दियो, तो का करती टमाटर आप रख सकत हो ऊपर, या फिर प्याज रख सकत हो, नींबू रख दियो, हरी मिर्ची रख दियो और धनिया के पत्ती रख दियो। जस भी आपका मन होए तस आप एका बढ़िया से सजाए के तो एका दियो, तो ई बहुत बढ़िया लागी। अगर वीडियो नीक लागे होई तो लाइक जरूर कर दियो, शेयर कर दियो, हमरे चैनल का सब्सक्राइब जरूर करो। वीडियो देखे करती आप लोगन के बहुत बहुत धन्यवाद, शुक्रिया।